अरे मोरी मैया, बड़ा नीक नीक आम लाग है रे। अरे हाँ रे चंपवा, बहुत नीक नीक आम है, पाक पाक। खाए के मिल जात ना तो मजा आइ जात। अरे चंपा, बसंती दीदी, का हुआ, दोनों जनी देखत हियो? अरे गुठलिया देखत हियो, पेड़वा मइहाँ बहुत पाक पाक आम लाग है, जोरदार। अरे कहाँ बसंती दीदी? अरे जा बहिनी गुठला, सोझे पेड़वा मइहाँ एतना पाक पाक पियर पियर आम लदा है और तोरे देखातो नाई है। अरे हाँ हो बसंती दीदी, बहु आम लाग है पाक पाक। लेकिन चंपा, बसंती दीदी, देखे से कौनो फायदा नाई है। ऊ काहे रे गुठलिया? अरे दीदी, तूर पैबे न करबो तो देखे कौन फायदा है? हाँ रे गुठलिया, वह तो समस्या है। सोचित है कि कौन मेर के खाए के मिले ये अमवा। अरे हे चंपवा, कौनो जुगाड़ लगाओ रे, आज ही आम खाए के तो खाए के, चाहे जौने मेर खाए के। अरे चंपा, बसंती दीदी, उ जौने मेहरारू के पेड़ हुए ना, अगर उ देख ले तोहे सबका तूरन ना, तो हाथ गोड़ तोहे सबका एक्को ना छोड़े, तूर तार के बैठाए दे तोहे सबका। अब हमार बात मानो तो हम तो कहते चुपाई मार के चलो घरे, नहीं तो दहिया कूट उठे कूट। हाँ, नहीं तो बहुत आम खवासी है उ, बचे ना एक्को अंग, सब कूट उठे। हाय रे मोरी मैया, चलो भाग चला जाए बसंती दीदी। हाँ, सही कहत ही रे चंपवा, चलो भाग चला जाए। अरे बसंती बहिनी, काहे हंसत हियो? काहे हंसत हियो बसंती दीदी? अरे चंपवा, झिनका चमेली और मोटका भौजी आवत हिन। कहाँ बसंती दीदी, कहाँ? वह देख रे, वह आवत हिन। लेकिन ई बताओ बसंती दीदी, तू इतना खुश काहे होती भौजी ओजी का देख के? अरे चंपवा, इन्हें सबका देख के हमरे दिमाग में एक ठो प्लान आवा है, प्लान। ई कवन बात हुए चंपा, बसंती दीदी फुसुर फुसुर अपसन करत हिन? कवन प्लान दीदी? अरे चंपवा, अब इन्हें बड़की भौजी के यहाँ पलझावा जाए और इन्हीं से अमवा तुरवावा जाए। जानत हइये है उ बड़की भौजी केहू डराती नाई। अरे जाओ दीदी, जवन बात तुहू करत हियो, मोटका भौजी अपना सबका देखे वैसे बरी रहत हिन और जस तू कहत हियो, अब अपना सबका आम तोड़ के खवइहैं। अरे बहिनी चंपा, तू काहे इतना टेंशनियात हियो? अबे देखो मोटका भौजी कहिया के हम पलझाइत है। सही बसंती दीदी, सही। अरे तू देखत तो जाओ, बस खाली यहीं खड़ी रहो, आवे तो दियो भौजी ओजी कहिया। हाय रे मोरी मैया, ये तीनों जनी हियाँ खड़ी है का काव करत हिन? अरे बड़की जिज्जी, तू जवन मेर कहत हो, जब ये तीनों जनी सत्यार हिन, तो एहलन से वहलन घूमिहैं ना, ये गली से वही गली। इनका सबका देखो, काम करन मारा, आए के बगीवा मइहाँ बैठिन है। अरे चमेली जिज्जी, तू जनतिउ नाई, ये सब नंदोई का इंतजार करत होइहैं। देखत हियो रे चंपवा, नेकी क तो जमाने नाई है। हाँ, हाँ दीदी, सही कहत हियो। तुसे कहत नाई रहन कि इनसे बताए कोनो फायदा नाई है। सही कहत बसंती दीदी, हम सब इन्हें सबका खातिर चाहे जितना कह दीन जाए ना, तब वो ये सब हम सबका ना मोहइहैं। हाँ, नहीं तो का, खाली हमें सब मोहाय मोहाय इन्हें सबका मरी जाइत है। हाय रे मोरी मैया रे मैया, कहिया से इनके सबके इतना प्रेम उमड़ा लाग भौजाइन खातिर। चल रे गुठलिया, चलो घरे चला जाए, इनसे उससे बताए कोनो फायदा नाई है। देख गुठलिया, जितना हम सब कहबे उतने भर कहो, ढेर अपन दिमाग ना चलायो, जो आम खाए खुए तो। चलो बहिनी गुठला, भाग चलो अपने घरे, इनसे सबसे कुछ ना बतावा जाए। अरे बड़की जिज्जी, कस बात हुए, तीनों जनी अपने सबसे नाई बतौतीन? अरे बसंता बहिनी, कवन बात हुए तू तीनों जनी छिपावत ही हमसे सबसे? चाहे जौन बात हुए मोटका भौजी, तुसे सबसे बतइबे तो विश्वासे न करबो, इससे अच्छा है कि तुसे सबसे बतइबे न करी। अरे कवन बात हुए बहिनी कि तू सब बतइबो हम सब विश्वासे न करबे? बताओ ना बसंती दीदी, बताओ ना, चाहे जौन बात हुए। है तो इन्हीं सबके फायदा का, लेकिन बतावा ना जाए। अरे मोरे मैया रे मैया, कवन ऐस बात हो जौन हमरे सबके फायदा क है? अरे कवन बात है बसंता बहिनी, जौन बतौतू नाई तू सब हमसे? अरे बतइबो तो हम सबका घुमावत फिरावत हियो। अरे मोटका भौजी, हम सब तुहे सबका बहुत मोहाइत है, यही से बहुत बढ़िया, बहुत नीक सूचना लेके आवत हैं तुहे सबका खातिर। लेकिन रहे दियो, जब तू सब विश्वास न करबो तो का के तुहे सबका बताई? अरे नाई बसंता बहिनी, काहे ना विश्वास करबे, बताओ तो। अरे मोटका भौजी, तुम्हें पकना अमवा नीक नाई लागत है बहुत? अरे बहिनी, नीक तो बहुत लगता है, लेकिन हमें इनका थोड़ा ना, सबका नीक लागत है पाक आम। अरे बड़की भौजी, तो चटकीला के बगिया में बहुत नीक नीक पाक पाक आम लाग है। वैसे हम सुबह नाई खाबे रहे बड़की भौजी, लेकिन कहे नहीं तुम्हें बहुत नीक लागत है, तो चल के बड़की भौजी से बताए देई। हाय रे मोरी मैया, कब से इतना मुँह लगे बड़की जिज्जी कहिया। अरे हे बड़की जिज्जी हे, इनके सबके चक्कर में न पड़ो, न तो फंसाए देहैं तुम्हें, फंसाए देहैं, तार हड्डी उड्डी कुल तुराए देहैं। अरे नाई हमार बड़की भौजी, एहमे तोरे साथे थोड़े ना करबा हम सब। तुहे बहुत नीक लागत रहा पक्कना अमवा ना, यही से कहन लाओ चली बताए देई। हे बड़की जिज्जी हे, इनके सबके बात ना सुनो, नहीं तो फंस जाबो इनके सबके चक्करे मइहाँ। बस करो तू सब है, चुपाई मारो झिनका चमेली भतार काटो। हम जानित है कि हमार नंदी हम्मे मोहात ही, तो तुहे दोनों जन के यहाँ ईर्खा होत है। लेकिन अब हम जान गए कि हमार नंदी हम्मे कतना मोहात हीन। जा हमार बड़की जिज्जी, तू इनके सब पर विश्वास करतू? अगर ये सब गटई भर पानी में हलके बोले ना, तो हम ना विश्वास करी। अच्छा घूमता हो भतार काटो, अगर तुहे चले क होए ना, तो कल्लेन मइहाँ चलो, और नहीं तो निखर ले वहीं से। हाँ, नहीं तो, लेकिन उल्टा ना बोलो हमरे नंदियन कहिया। हाँ, हमार बड़की भौजी, हम सब बहुत मोहाइत है तुहका। हाय रे मोरी मैया, हम्मे तो लागत है इन्हन भतार काटिन का कौनो गर्ज अर्जी है, तब्बे बड़की जिज्जी कहिया इतना पलझावत हिन, और बड़की जिज्जी इतनी बौरही कि पलझ गईन। अच्छा हे बड़की भौजी हे, चलो तुम्हें दिखाई दे पेड़वा। अरे हे घूघटहा जुल्फिया भतार काटा, तुहा सबका चले क होए तो चलो सथवा। है नाई तो, कहबो तू दोनों जनी कि हमें पूछबे नाई किहिन। चलो चमेली जीजी, चलो देखा जाए तो कि कवन माजरा बाय। चलो फिर जीजी, हमहू सब चलित है। लेकिन बड़की भौजी, तू ही चढ़ के पेड़े पहिया तूरेव। अरे बहिनी बसंती, तू पेड़े चढ़े कहत हिउ, आज जो तू कहि दियो तो हम पहाड़े पे चढ़ जाब, पहाड़े पे। अरे बड़की भौजी, तू अतना मुहातू हमें सबका। अरे हाँ बहिनी हाँ, आज तू सुबह हमार एकदम से दिल खुश कइ दिहु, दिल। फिर चलो बड़की भौजी, तुम्हें ले चली पेड़ो तरा। अरे बहिनी, आज हमार मन कहत रहा भौरी लगावे कहिया, तो हम कहेन जाई अपने कंडरवा में से कंडा निकाल लाई एक तसला और बनाए डारी भौरी। बहुत नीक लागत है हम्मे भौरी। जाइत है बहिनी, बढ़िया भौरी लगइबे और खूब चटपटेदार भरता, बहुत नीक लागत है हम्मे, और खूब चटाका लइ लइ खाब। हाय रे मोरी बहिनी, ई का देखित है दादा हम? बहिनी, मोटका जिज्जी के तीनों नंदिये और ये तीनों देवरान जेठान अपना कहाँ जाथिन हमरे बगियो के लगिया दादा? अरे बहिनी, हम तो सुनत रहन कि नंदियन भौजवन से पटते नाई है, कहाँ एक साथे धाए जाथिन सब हमरे बगियो के लगिया? हुए ना हुए बहिनी, कौनो बात जरूर है। यस तो नाई कहूँ हमरे बगियो में जात हुए अमावा खाए, हमार बहुत पाक पाक लाग है। हाँ, हमें लागत है कि वही बात है। अरे बहिनी, हाली से ऐसे निखर के जाई, अपन कंडिया घरा धइ आई, तब इनके सबके बताई हम जाए के बगियो महिया। जो भतार काटिन आज हमरे महिया खाइन हुए आम, तो देखो कैसा मार मार के डकाए डकाए के इनसे सबसे निकरवाइत है अपन आम। राम दे कहित है बहिनी, इन्हन भतार काटिन के जाति दलिदरिनियन के, एक्को साल हमरे महिया आम एक्को बचत नाई है, सब यही दलिदरिनिया खाए डारथिन। एक तो ये सब है टिकोरो खाए डारथिन, और हमार जौन बचा खुचा आमवा रहत है, पाकत है, वो ये सब खाए डारथिन। जैसे सरसों के दाना केतना बड़ा हुअत है, तैसे ये सब झोरे शुरू कर दियथिन। चलो तू सब भतार काटो, अब्बे हमहू आवत हन। आम मजेदार सखी यही बगिया मा। हाँ, आम मजेदार भौजी यही बगिया मा। अरे बड़की जिज्जी, तूर तूर गिराओ हाली से। अरे बहिनी, निचो तो है, वही बीन लो तब तक। अरे नाई नाई भौजी, ई कुल कच्चा है, हम सब पाक पाक खाबे। ले लो बहिनी, लियो, लको हाली से। अरे हे बड़की जिज्जी हे, उतर आओ कहित है, उतर आओ भाई, तू जानती हो नाई क्या कह हुआ है। अरे हमार बड़की जिज्जी, चटकीला के पेड़ हुआ, चटकीला का है। राम दे कहित है बड़की जिज्जी, जो कहूँ चटकीला देख ले ना, तो मरिया तहार हुज्जत कह दे, हुज्जत। चटकीला हुआ चाहे भड़कीला का है, हम डराए डराए नाई केहू कहिया, है नाई तो। अरे हमार बड़की भौजी, तू तूरा हाली हाल, उनके सबके कहे म ना लागो। अरे हे चमेली जी, हे चलो हम सब भाग चला जाए, नहीं तो इन्हें बड़की जिज्जी के चक्कर में हमहू सब तूर उठा जाए। हाँ चल रे झिनकिया, चल भाग चला जाए। चल रे झिनकिया, चल यहीं बैठ के देखा जाए, मजा लीन जाए। देखो का हुअत है। देखत हू बड़की भौजी, देखत हू, बहुत मुहात रहे झिनका चमेली कहिया। देखियो, केस तुहे छोड़ के चली गई अकेले। अरे हमार बड़की भौजी, उनसे सबसे ढेर तो हम सब तुहे मुहाइत है। हाँ, हाँ, हमार बड़की भौजी, ना हुए तो कहियो हम सबका आजमाए लिहो। अरे चंपा, बसंती और गुठला बहिनी, तू सब हमें अतना मुहात रहे हो, हम जनते ना रहन। अरे बहिनी, आज हम तुहे सबका खातिर अपन जीव दे दियब, जीव। गइन तो गइन झिनकी चमेलिया भतार काटिन, आए रहिन कुल हम्मे डरुआवे। हैं, नाई तो कहत रही चटकीलक पेड़ हुआ, चटकीलक। चाहे चटकीलक पेड़ हुआ, चाहे फटकीलक आए। हाँ, नाई तो हम केहू डराए डराए नहीं चटकीला फटकीला से। भतार काटो चटकीलो। हाँ? अब काव कइले है वो चटकीलो भतार काटो हमार? काव कइले है? हाँ, नाई तो का बड़की भौजी, अन्ना से तुहे डरुआ रही झिनका चमेली भौजी। अरे चंपा, बसंती, गुठला बहिनी, यह जाने रहो कि हर सलिया हम चटकीला में के टिकोरा खाए के जात रहन। जैसे उनके में टिकोरा लागत रहा ना, तैसे चोराए चोराए जात रहन, तूर के खात रहन, हमें बहुत नीक लागत रहा टिकोरा। कहियो आज तक हमें जान पाई कि ये चोरावत है हमरे मैया, तो आज कैसे जान पाई हैं? अरे बहिनी, जाने के का है, आज तक खबर न पाई है खबर। अरे नाई बड़की भौजी, अगर खबर पाए होती तो तुम्हें छोड़ती, तुमसे झगड़ा करती। अरे बहिनी, यह जाने रहो चटकिलिया भतार काटी ना, बहुत खुर्राहट मेहरारू है, डाइन एकदम डाइन। यह जाने रहो बहिनी कि चटकिलिया भतार काटी कहिया ना देखे हमारी एक परई खून घट जात है, एक परई। अरे मोटका भौजी, हाली हाल तूरो। अरे तूरित है गुठला बहिनी, तूरित है, तब तक नीचा कच्चा आम गिरा है, वही बीन ले तू सब, हमें कचकना आम बहुत नीक लागत है। अरे भौजी, हम तो कहित है कि काकर एक एक ठू आम तूर तूर के गिरावत हो, एक लागिन डरिया हिला नहीं दे तू, हर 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 हर। हाँ, नाई तो एक लागिन कुल झरझरा के गिर जाए अमवा। सही कहू बहिनी बसंती, हिलाइत है अब हर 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 हर। अरे रहा दे भौजी, ना हिलाओ, नहीं तो जान जइहैं चटकीला भौजी। अरे रहा दे गुठला बहिनी, चटकिलिया भतार काटी के तो नाव न लेव हमसे। का वो हमार बिगाड़ लेहे भतार काटो। पिछले चक्करवा हुआ हम उनका ठेलिया ठेलिया तमाम आम चुराए ले गए हैं। अब की वे कहाँ से पता पाई हैं, तब की जब पता ही नहीं पाइन। रहि जाओ मोटका भतार काटो। हाय रे मोरी मैया रे मैया, वह देख रे झिनकी, आई गई चटकीलो। हाय रे मोरी बप्पा रे, अब का होए? रुक जाओ मोटका भतार काटो, तो तुही कुल हमार आम उछिन्न करत रहियो। हाँ? तब्बे तो हम सोचत रहन कि कुल अमवा हमार का हो जात है, अतना अतना फरत है, वो कहाँ चला जात है? हाय रे मोरी मैया, आई गई चटकीला भौजी। भागो बसंती दीदी, भागो, भागो रे गुठलिया, भाग। हाँ बहिनी, हाँ भाग के लो, नहीं तो अब कूट उठबो। हाय रे मोरी मैया, अब हम का करी दादा? हाय रे मोरी बहिनी, कहाँ भागि जातू तू सब? हमहू क उतार ले चलो बहिनी। अरे रुको हे गुठला बहिनी, अरे हे बसंती बहिनी, हे चंपा बहिनी, रुको बहिनी, रुको सब है। अरे हे मोटका भौजी, अब हम सबे ना रुकबै, तुहे कुटवावे खातिर हमार सबका पिलान रहा, पिलान। हाय रे मोरी मैया, हम जानत रहे रे झिनकी, जानत रहे कि इनके कुल के कौनो चाल है भतार काटिन के, बड़की जिज्जी के यहाँ फंसावे का। हाय रे मोरी मैया, अरे चमेली जिज्जी, आज तो बड़की जिज्जी अन्ना से कूटी जइहैं। उतरतिउ मोटका भतार काटो कि ना उतरतिउ? जो ना उतरबा ना तो हे पेड़वा पे चढ़ के तुहे हम कूटब। हाय रे मोरी मैया, अब का करी बहिनी, गजब हमार नंदिया हम्मे आज फंसाइन। अब मोटका भौजी कूटी जइहैं तो खूब मजा आए देखे में। अरे हमार बहिनी, कौनो न कौनो जुगाड़ तो हम्मे लगहिन का पड़े, न तो यह जाने रहो कि चटकिलिया भतार काटी आज हमें बहु मारे, बहु मारे। जैसे सब धनवा कूटत है वैसे आज हमें कूटे भतार काटी, टूट टूट डंडा लेके आई। उतर मोटकनी भतार काटी, उतर। रहि जाओ चटकीलो भतार काटो तू, आवत हन हम। लियो, ले लियो चटकीलो भतार काटो। अरे बप्पा रे बप्पा, अरे माई हो माई, मार डारिस ई मोटकी। अउ चक्कर में परी चटकीलियो। चटकीलियो भतार काटो, तू हमें डंडस मरबो डंडस। अरे दादा रे दादा, मोटका भैंसिया ऊपर लदि गई। अरे ओ मोटकना, उतर परो, नहीं तो हम मरि जाबे। भले तू मरि जाओ चटकीलियो भतार काटो, भले मरि जाओ। ये हम्मे डंडस मरिहैं, डंडस भतार काटो। अरे हमार बड़की जिज्जी, अब ना मारो हम्मे, अब हम्मे ना मारो बड़की जिज्जी, अब ना मरबे। पहले ई बता भतार काटी, तू हम्मे खाए देबो कि नाहीं? तूर के आम बताओ। अरे हमार बड़की जिज्जी, खाए देब, खाए देब, अब ना मारो हम्मे। अरे हमार बड़की जिज्जी, छोड़ दे, छोड़ दे, ना तो फुरै मरि जाई।